मैं मशहूर शायराना पुत्तीलाल, आप लोगों की इज्जत हो तो एक छोटी सी शायरी पेश करना चाहता हूँ। पहले बोले के सहूर सीखा, ओका इज्जत ना इजाजत बोला थी। मैं शायराना पुत्तीलाल। ए पगड़ी वाले भैया, सुनावा, कौन शायरिया सुनावे चलता है तू? को मुन्ना, खाली है? ना यार, हम तो कचहरी जात रहे। चला ठीक है। अरे सुनबे? का बा? का काम है हो? लड़की देखे चले के रहन। अब यार हमार शादी भय, का बताई यार। तोहका बिना ना यार, अपने बिना लड़की देखे चलब। अच्छा। हमरे बाबू लड़की देखे रहन, कहिन चल देख ले, तो हम कहे तू रहे दे जाए के, पहले हम जाब देख यो, पसंद रहे त करब। तो हम का, चला फिर, चला चलते ही। कहो अबे तो कहे यार कचहरी जात ही। अरे कचहरी बाबू चला जइहें यार। लेकिन यार गाड़ी ना है, गाड़ी ले चलते अपन। अरे यार गाड़ी तो बाबू लेके जइहें ना। अरे यार बाबू कह दे अपने टेम्पो वेम्पो कइ ले। अरे यार हम कहते लड़की देखे चलता, तुहिन टेम्पू से चला चला। कोनो इज्जत रह जाए यार, टेम्पू से जाबे लड़की देखे तो। अरे टेम्पू तो घर तक नहीं ले जाए की है यार। चला ठीक है, तैयार हो चला, घर इंतजार करते ही। चला ठीक है, आवत ही। आवा यार भैरो, का करता है तू? बस यार, ये जूता पहन लिया, आवत है। जल्दी आवा। चला जाए हो। चला। को भैरो? हाँ। तनी 1 मिनट हेमू आओ तो। का हो, बतावा? ये बतावा, पुत्ती लालो जात हैं का? हाँ, जात हैं। तुहूँ यार, जौने आदमी के लिया जाता है, जौने जौने देखुआरी में गा है ना, आज तक के शादी सेट ना भा, बहुत नसुढ़ा है। के नसुढ़ा है बे? हाँ? मुन्ना होश ना, नहीं गिरा के पटक के मारा, बता देता ही। हम तोका कहे? हाँ। नाम सुने तू? तू साले नसुढ़ा बाट्या। हम तोका ना कहे, हमका रोबाई जिन, बताई देत ही। बता दे। नहीं, नहीं, नसुढ़ा के कहता है तू? तू नाम सुने है? नाम सुने है तू? अरे भैया यार, शांत रहा। तू यार भैरो खुदा बहुत बेकार है यार। जब इनका कहे रहे, तू का करे हमका कहे है? अरे यार, चला यार। अरे यार, चाहे तू जा, चाहे ना, तोहरे मुँह हुआँ ना दिया बरता है। नहीं, तोहरे मुँह दिया बरता है। नहीं, तोहरे मुँह दिया बरता है तोहरे। ए भैया, यार, ये झगड़ा ना करा यार तू सब। अरे यार, हम कहते हैं, जब ये जहाँ रहा कर, हमका न बोलावा करा। एक नंबर कंजूस आदमी आई। कंजूस हम है, तू है कंजूस। तू आ। आया ये रोबात, हमका ज्यादा रोबाई जिन, हम बताई देते हमका ही। टेटाया ना, हम बता देता ही। होली दिन से जान लगा दे, तोहरे पर खोपड़ी खराब भया है। वही दिन से हमरो खराब है, हाँ। मौका हेरत ही। मौका ना है। अब मूड खराब कर ज्यादा, वही हाथ साफ करत है। हाँ। ए भैया, शांत रहा यार भैया। साले, हाथ गंदा है तो साफ करबे करबे तय। फालतू जिन बोले, समझे? जब इनका कहे रहे, तू का रहे, हमका कह जाए, जब जानता है इनसे हमार ना जमत तो ये नहीं लिए चला जा, हम ना जाबे यार। ए भैरो, हमका एक आखिर बताए के चलता है ना? हाँ, हमका बताओ तो हम गाड़ी लउबे नहीं करी थी यार। ये गाड़ी में हम कबाड़े खुदे न बैठबे यार, समझे? ए भैया, एक दांत रोजे इहो ना होती है तोहरे अकेले क्या? कबाड़े, कबाड़े करे बाटू। अरे, हमार साइकिल ठीक है, कबाड़ लगे, हाँ। समझे? बहुत नीक चला है। भैया। राशन बेच के एक तेल ले डलवा। बाटू तो पुरान पुरान देखत ही, तू तो चलत गया पुराने से। अब होश, होश में रहा ना, पटक देब, छितरा आई जाबे। ए, इनका समझाई लिहा। इनहू समझाई लिहा। भाई, भाई, भाई। कई दिन मुक्का बन चुकी है, मार दे, फाड़ गया बे, भाई, बता देते हैं। बल्ला दे, खून बहे निकुरा से। फट गया है अब। कहते यार, चला यार, देखुआरी यार, हुआं। जा, चला जा यार, ना जा अब। ए भैया, चला यार, चला यार। दूसरे के पिए, अपन पियावे जिन कहा। अरे यार, ताना फिर मारे, फिर ताना मारे ना। अरे यार। ना पियाऊ यार। बताओ ता। का करे दूसरे के पिए थे तू? पाई जा, अपन के खुदे पी ले, बताओ ता। हाँ। तू यार अरे यार, होली के दिन यार, दुनिया बहेतू आदमी बोल बोला पियावत रहा, एक आखिर हमका पूछिस नाई, सब दिन हमारे पे बाटे। अरे यार, का है पियाई तो का है? तब तो देख, अपन के पी लेबे, उल्टा सीधा बोलबे। ए भैया, झगड़ो बाद में कैल है यार, आज चला, चला, जरूरी है यार। अरे चलते ही यार, इनका समझाए देते हैं ढंग कर, हाँ ठीक है। चलते ही, लेकिन हमसे कौनो मतलब रहे ना इनसे। हाँ ठीक है, लेकिन चला भैया। कोई गाड़ी बैठब हम? हाँ यार भैया, एक दाएं यार भैया। नहीं, तोरे बिना यहाँ सफारी आए बैठे बिना। बैठबू? अच्छा, अरे, चला, ज्यादा ना बोले। चला यार भाई। ये तो भैरव की बात है, चला चलते ही। हाँ। चला, बीचे में हम बैठ जाते ही बस। तू बीचे में बैठे, हम पीछे बैठे थे, माँ मुँहे मुँह रहे। ए, ऊपर में गाड़िया के बैठ गया। अब फालतू जिन बोले, इनके बताए दे भैरो। हाँ, हे भैया, शांत रहे। फालतू ना बोला कहीं। तू यार, पता ना कहाँ यहाँ जंगली संगली मनई बोला लेते हैं। के अठे जंगली हो? तय है बे। ए, शांत रहे। भैरो, इनका समझा ले तो मनई कह देबे इनका फिर। हाँ भैया। चला देखे, यही बड़ी मनई करे बाटू आई के। अच्छा चला अब जल्दी। हाँ, ये ले रहा हूँ। कहो, ई का होई? भैया, एकर हारन ना सही है ना, बजावे भी नहीं। एक ही हंडिलिया वाला से ले होता, क्यों घुमावत रहत? मुँह ना अपन सी ले, ना भाई पाथ देब ना, तो भाई मनई बन जाबू तू। लेहे बाटी गाड़ी हो, एमा हारन सारन हइये नाहीं ने। तू आपे देखा गाड़ी क हारन। जैसे सार नइखिया मसा चुचुआ था, चुं करत है। अच्छा, चला। कैदा चढ़ा ना आवत है, नहीं तो वही में झुका रहा है। बैठी अरे, जगहिए ना है, तो का करी? बता, बता, ठेलब तो हइये। का हो, कहीं रोक दे? रुक जा, 10 मिनट सोहता ली, बस चलते हैं, गटे सूख के है यार। ई है यार, अभी आम खूब बउरा बा। अरे, तो इनका दुश्मना वास लगाए बैठा है। के हो? अरे तुरफान, जब जब आम आओ तुरफान जान ले पेलुआ आवत है। कहो। हाँ। ये कहाँ जाता लेके? अरे यार, 10 मिनट रुका, चलत है यार, बस मार ले, तुरंत चलत है। अरे यार, हेमो सुनबे, हियाँ पार्टी में ना जाता, रिश्ता तय करे जाता, जौन दुनिया भर के निपोरा लेहे आ तू। तू अपन मुँह बंद के रह, समझे ना? तोसी बात ना करत ही। रुक जा, गटे सुखाई गया भैया, चलत ही, ठीक है? बस 10 मिनट समय दे, बैठा, हम आवत ही। यह इनका आदत हमका बहुत खराब लागत, बताई देत ही। का करी यार अब हम? अब बतावा, ये दारू पिए जात है यार, अब हुआँ जाता है देखुआरी में, मान ले दारू पी के उल्टा सीधा बोलत रहन, बियाह तू घंटा करे है हमार। का करबे करी, मनबो त न करिए। दुनिया भर के नशेड़ी गजेड़ी लियाए जाबे, जाबे रिश्ता देखे। चला आवा देखी। उनका रोक दे पिए ना। अरे खुल तू जल्दी। ओ पुत्ती लाल, अगर एकर ना पियत ना सही रहा यार। अगर पी लेते तो का खराब करते ही का यार? यार, वो लड़की देखे चलता है। अरे यार, लड़की देखे चलते जब पेर है तब तो बताओ ठीक है कि ना ठीक है यार। अरे यार भैरव, इनके रहे दे, समझाओ। जैसे एक मेढक होत है, वो सोने की ईंटा बैठाए देबे, तबो छलांग सार नाली में मारे, वैसे ये हैं। मुन्ना, हाँ, अब आई हुला पंचर हो जाबे ज्यादा तोरे भाई, ज्यादा गुर्जी छाबत होए तो। तू का बाटे दुनिया भर निपोरवा करता है तू, हाँ? अरे तो हम ले लेते हैं का, हुआ कुछ जात है हम उल्टा सीधा करे का? उल्टा सीधा करे ना, ज्यादा गंधात तू रहबे हुए। अरे बड़ी तू नीक बाटू ना। अरे तो हम कतो जाए तोहरी तरह पीत नहीं। चली यह बता भाई, गंधात रहबू अपना कहबू दूसरे का। एका कह दे रहे दे पिए, समझे? भैया रहे दे यार। यार तू टेंशन काहे लेता है यार, कुछ करम ना हुआ, आराम से बैठे रह बस यार। अरे यार, जब कहा था तू हट जा पीछे। अरे यार। हट जा, फोड़ दो भाई तो कम। ए, झगड़ा ना करा यार, हे। इहे आदत इनका हमका ना नीक लागत यार, कतो जा लागत दुनिया भर के निपोरा करत हैं। तू यार हमरे बीच में टांग न लड़ावा करा। हम कहते यार, जिने पे आए के बाद पी ले है ना। हाँ भैया, मान जा यार। मतलब यार, तोका का लागत, अगर हम पी लेब का हुआ उल्टा सीधा कोनो काम करब का, हमका बताओ पहले तू। ना, विश्वास है तोरे ऊपर, उल्टा जब विश्वास है तो यार, हम कहा था बस दुई पैग खींचत है जल्दी जल्दी यार, दिक्कत का होती है? तनी का हेमू लावा। का करबे तू? हेमू लउबे? नहीं, तू का करबे यार? देबे कि ना? अपन हाथ संभारे रहा ना, हेमू लेबे, पहले जब वही ज्यादा भाई, पहले बता भाई, मजा। ये भाई, ये झगड़ा ना छोड़ दे यार। ये पकड़, पकड़, बताई भाई। बहुत ज्यादा बन बता। हाँ? बहुत ज्यादा। हट। भैरो हेमू लावे का? हेमू लउबे? यहाँ ना यार, तू हट जा। हेमू लावा यार, हट जा यार, भाई मार। हेमू लउबे यार। आय हाय, एका दुनिया भर निपोरा लइके। चला, एक बार तेज जितना पिए खोए। मुन्ना, तू होश में हो जा ना, तो भाई इतना गिरा के मारब ना, तो भाई तोहार जान ले कहाँ सांस लेबे, कुछ पता ना रहे कुछ। अच्छा, हमका ज्यादा रोबाजी न चलाओ, चली। हे भैया, चला। चलत ही। कह दे पीहैं न। देखत तो है यार, रोकत तो वही, मनते ना यार, का करी? चला। बिट्टी। का अम्मी? कहत ही तू रहे दे दुआर उआर बहारे के, और सब अब पहुँचा होइहैं आधी रास्ता, आ तू हियाँ दुआर बहारत ही, अइहैं देखिहैं का कहिहैं, जा तू अंदर, हम दुआर बहारत ही। चाची। का दुलहिन? व्यवस्था सब होइ गया है कि ना? वो सब पहुँचे वाला है। अरे दुलहिन, का बताए, व्यवस्था सब होइन गए है। इहे हमरे खटिये एक्कौ नाय बा, जाए ठिया सब खोंतही यहाँ। अच्छा ठीक है, खटिवा जाते ही हम अपने घर से ले आए ले, एक नई खरीद के आए रही अबे। जा दुलहिन, लेत आवा तब फिन। हाँ, और तनी जल्दी बहार ले ना, पहुँचइन वाला है। हाँ, हाँ, जा जल्दी लेके आवा, हम बहारत ही। हारन मार बे। देखात ना लगा तो का? देखात तो है हमका। कस भैया, तू कहाँ पे पिहरू पिहरी लेके आई गया? हरनवे खराब है। अरे तो मुँह न से बोलाए देवा करा, बेइज्जती करावा आया हा तू। और ई बतावा, ये काहे बिना इस तरह बैठा है? उनके असल में पेटवा में फोड़ा भा बड़क ना, ही से। फालतू फिर बोले, तू बताए देते, मुँह बंद करे रहे। अच्छा भैया, यहाँ झगड़ा उगड़ा जिन करा, जब लड़की देखा है, तनिक शांत से रहा। अरे हम उनका मुँह देखे ना चाहिए, दिन भर हम मुँह कइ बैठा ही। अरे तो कौन जरूरत रही इनका सबका लिया ही ना आवे, तो का बाबू के लिया चला आए होते। नहीं, हम इनका, उन बाबू को न लिया आए होबे, पहले हम देखब, ओकरे बाद बाबू अइहैं। अच्छा चला आवा, आवा दुआरवा। उतरबे यार अब। बैठा भैया। देखा खटियो कमजोर है। तू आपे देखा, मोटा गोबड़ौला होइ गया है, बताओ तो खटिया कमजोर है। यार, ये झगड़ा जिन करा। एका समझाइ ले, मुँह अपन बंद के रह, जब ना तब का अथी चपर चपर करत रहत। अरे, हम तुहिन के कहे हे, इनहुँ त बैठा है। तुहिन उठिया तू। भैया, शांत रह जा यार। अरे यार, एक हुआँ धइ देते, लइके चला आया है निपोरवा। सुन ले, आपे पकड़ा है। इहूँ उठा तो का हारन बजावे के है। पता ना काहे के बहुत गंधात है यहाँ यार। नहाए के ना आए हैं का, क्यों लगता है? तुहिन गंधात होबे। गलत तू यह गंधात है, बसात है बहुत यार। आवत है। हो भैरव, हैं? इनका पुत्ती लाल के ध्यान देहे रहा, साइड होता ना, जेबी में पाउच है, पीव लेइहैं। का करी, जाई अब हुआँ देखे उनका रखावे। अब कहाँ देखा, अब ना इहाँ जल्दी से चले हुए। ठीक है। ले भैया, पानी उनी पिए। और कहा तई भैया, जोने आए हैं, इनका हम जैसे कतो देखे रही। कहाँ? भैंस वैंस खरीदत हन काय? सही पहचानू भौजी, वो छेड़ी, बकरी, भैंस सब खरीदत हन। अच्छा भैया, ले पनिया पियत जा। अच्छा भैया, आवे में कोनो परेशानी त ना भई? ना है, कोनो परेशानी ना भई। ओ भैरव, ये जौन खांझा एस मुँह लीना, कह दे खांझा खाए ले। तो हाँ साले, खांझा एस मुँह बाटे। आपन मुँह बंद कर ले, बता देता पहले आपन मुँह देखा। अंगुरी ना देखा, तोड़ दो वहीं। अरे भाई, शांत रहा यार, शांत रहा कुछ देर। ये का साले मुन्नो को समझा पहले। पानी पिए। अच्छा हे पगड़ी वाले भैया, ई बतावा, बकरिया गया हमरे माई खरीदे है, पैसवा काहे पूरा ना देहा तू? ये हमका कहत है? हाँ, तुहिन का कहत है, और क्या का कहत? कौन हम बकरी करे, तोरे नैहरे खरीदे? और तू बकरी गोरू खरीदा था ना? के कही से? हैं? हाँ, तोका हम लेखत है, हम बकरी खरीदे वाला लगत ही? अरे, ऐसे हमरे नैहरा में एक जने जात है ना, हम सोचे तू ही नहीं है। का यार? का भैया? ए, लौंडे लौंडा चला आया है, बबुओ के लिया आया होता, देख लेते लड़किया। अरे, तो का बाबू के बियाह करे के है? बियाह तो नहीं करे के है। अब बाकी एक बुढ़वा लाए तो वही। ए भैरो, इनका मुन्ना समझा ला, हम बता देत ही। अरे यार, हमरे समय सब ज्यादा उमर तोहरे है, बुढ़वा भया कि नाहीं? नहीं, हम बुढ़वा होइ गया ही। बूढ़ा तू साले, तोहार खानदान बुढ़ा गया है। नहीं, तू 16 साल के जवान लागत है ना। नहीं तो बुढ़वा बुढ़वा ये ना चल रहा है ना, बता देत ही भाई। रिश्ता चाहे होए ना होए ना, मैं ठौरू कह देब तोका भाई हम। ए भैया, शांत रहा यार। अरे यार, कह दा, कहे निपोरे से, ई जहाँ जाए सार हमका ना लिया आवा जाया करता है। अरे नहु जहाँ जहाँ हमका हुआँ जिन लिया जा करा यार। हम कहत ही भैया, का लिया तू आफत चला आया है फालतू बिना। चुप रह जा भैया, बड़े मुश्किल से एक ही रिश्ता आया बाटे, जैसे मनई गैसिक मरीज रहत है, पिर्र पुर्र करे रहत है, वैसे तू सब जने हियाँ गंध हो आए यहाँ। हाँ, तो मुन्ना कह दा मुँह बंद के रहा है अपन। मुँह काहे बंद करे रहबो? मतलब कुछ हो तो हम खाबो न करी? पेलतू ना लइकी। अब उल्टा ना बोले, बता देत ही। अच्छा भैया, शांत रहत जा। ए पगड़ी वाले भैया, ले ला तू पानी वानी पिया, तनिक दिमाग ठंडा होए। अरे ठीक है दुलहिन, हम पी ले। अरे पी ला, पी ला पनिया, हमरे दुआरे आया है रिसिया जिन। चाची जानती है? या नहीं, ये हमरे मौसिया सास के बेटवा। लड़किवा तो दुलहिन ठीक है, यह है। हाँ, ठीक ठाक है, नशा बूटी एक पैसा के ना है ना, और परदेस रहत है। तब ठीक है, चला बिट्टी के ले आवा, दिखाई दिया। हाँ, ठीक है। आगे बढ़े कुछ। चला। चला। कहो मुन्ना। का बा? मान ला अकेले में बात करे के होई तो? अरे यार, हमरे बहुत शर्मा लागत, हम तो बात ही न करी। यार, तोहका बात करे के ना कहत ही। तो? अपने के बात करे के कहत ही। अरे तो यार, जाए अकेले में बात कर ले भाई, जिंदगी के सवाल आप पूछ पछोर ले आप है। यार, कबो बात ना करे यार, शर्म लागे यार। पनारा यस मुँह लइके लबलबान बाटी, अकेले में बतलाबी न। कुकुर मुत्ता। के कहत हो तू? के कहत हा तू? तोका कहत ही बे। हमका काहे कहत हा तू? अब बताओ बा। ए भैया, नाही यार। इनका समझाए ले फिर, ढंग के रहे। ढंग के रहे। बात करता है अपने बिना का अधिक की अकेले में तो अपने कूदी चली जात बाटी। कहो पुत्तीलाल, ए पुत्तीलाल। हाँ। यार, हमार जियरा धुकुर धुकुर होता है यार। का बा, बीपी हाई होता है का हो? नहीं यार। चुप रहा, यहीं सुन। भैरव कह दिया ये? अरे नहीं यार। अरे उते नहीं यार। तोका दूजने के कहती ना कह सकी थी। अरे हम दूजने कहती ना हवइये रे, तोका इनके कहती करवइये रे। नहीं, बैठा रहा। भैया, ये नहीं, यहीं पूछ ऊछ ले, जौन पूछे को, देख ओख ले ठीक ठाक यहाँ। हाँ, ठीक है। अरे, ते मुर लग के देखबे तो ठीक जनइहा, उनके चेहरों में देखात यहाँ वो। बोला। अरे, शर्मात है लौंडा। अरे, तो यस कैसे शर्माइहे त काम चले? ई बिनत कहा तई लिया आवे एक रहन मौसिया हरन का। कितना दिन लिया के आई तोका सबको यार, बोलबे। बाटेन तब मेन। तू बैठी है, तू देख ले, बगली बाटू तो लग सकत क्या उम्र? मैं मशहूर शायराना पुत्तीलाल, आप लोगों की इज्जत हो तो एक छोटी सी शायरी पेश करना चाहता हूँ। पहले बोले के सहूर सीखा, ओका इज्जत ना इजाजत बोला थी। मैं शायराना पुत्तीलाल। ए पगड़ी वाले भैया, सुनावा, कौन शायरिया सुनावे चलता है तू? तेरा ये लाल सूट देख के मेरे दिल में ऐसे चुभा। ये है तुम्हारे छेड़ गया है फूफा। अगर एक शब्द अगर मुँह से निकाल दे ना, तो का हम बता देते भैरव, ये पैदल जाइए। अरे ना भैया, शांत रहा अब। अच्छा, शांत रह जा भैया, देख ला लड़की इहा आटा है और तू देख ला, पसंद वसंद। हाँ, चला, शर्मात यहाँ, बाद में बताइए। तोहका कैसे हैं भैया? ठीक ही हैं। चला, बाकी फोन से बताओ सब, आए? ठीक है। हाँ। चला, उठी, उठा हो, का मामू लखता है? चल बे। लिया जा चाची के अंदर। चला। जैसे घरे के पिछवाड़ा मुँह लेके आए यहाँ।